चाचा, गोड़ धरत ही। खुश रहो भैया, खुश रहो। कैसन गोड़ धरत है भैया? अबकी अपने गाँव से प्रधानी लड़त है चाचा। अपने गाँव से प्रधानी लड़त है? हाँ चाचा, हमरे के खाना खाए को तो है। काहे खाना खाए खाओ? चाचा, जब तक प्रधानी चुनाव ना होइ जाई, तब तक पूरे गाँव के एक एक आदमी के हम खाना खिएब अपने घरे। अपने घरे खाना खिएबे? हाँ चाचा, केहू घरे चूल ना जरी, खाली हमरे के यहाँ सब खाना खाई। तब तो प्रधान होए से तोके केहू रोक ना पाई। हम वोटो देब, प्रचारो करब तोर। चाचा, आशीर्वाद बनाए रहे बस। खुश रहो भैया, खुश रहो। चल साँझे का आई आपने। ठीक चाचा। ओ मर्दवा, कहाँ ढेकरत आवत है? खनवा नोना बनी, काव खाब? तू सरऊ खुदे चूतिया है, देखत है गाँव में सोनुआ प्रधानी लड़त हौ और गाँव भरे के लंगर लगाए हो, खाना खियावत हौ और हम खाना बनाई, चूतिया हई। प्रधानी लड़त हौ? तब का सारे, प्रधानी लड़त हौ, कहा तो जब तक चुनाव ना होई, चाँप के गाँव वाले खा हमरी के यहाँ। अबहिन बाबू खनवा होई? ए सारे भाई लाइन लाग हो, दुनिया टूटल हो, जाओ। ठीक हो। चूतिया सारे नहीं घरे आए हैं खाना बनवावे। का रे भैया, झिंगन खनवा खाए? हाँ बाबू, खाना तो एकदम चाँप के खाए, सरवा सोरहा व्यंजन बनवाए हो बाबू। अबकी तो हमें लगत हो केहू के हराई ना पाई। अरे सारे देखत है, गउँवा भर लड़िका छेहर सब बुढ़वा जवान चाँप के खात हो ओकरी किहाँ, ओके प्रधान होए से केहू रोक पाई अबकी? अबकी बाबू ओके केहू ना रोक पाई। अरे उ प्रधान होइ बाए, चाँप के खियावत बा, कौन दिक्कत हो भैया? ए चाचा। का रे भैया, खनवा होइए? खनवा तो होइए चाचा, हम बड़ा बुरे फंसिए। कहाँ बुरे फंसिए? अरे राजू, कौनो सरवा जाके बताए देत कि हम प्रधानी लड़त हन, गउँवा भर रोज खाना खियावत हन, हमरे ऊपर जाँच लग गई लो चाचा, हमार घरा कुड़की होइया हो। तब का करी भैया? हम तो कहत ही चाचा, हमार समनवा कुल बचाए लेता, लाइ कुल अपने घर में रख लेता, बदवा कुल हमें दे दे। अरे त चिंता मत कर, तुरंत हम झिंगना जात ही, तोरे घरे सामान उठा के लावत ही, धइ लेत ही। धइ ला चाचा, धइ ला, धइ ला। अब रे झिंगना। ए चाचा, चाचा हो, चाचा आया हो। का रे भैया, कैसन हमरे घरा साहब के लिया का है? साहब, ये बाप पूत है ना, नहीं लोग हमरे घरे में से कुल सामान चुरा के उठा ला हैं। अरे भैया, तहीं कहे हमार घरा कुड़की होए वाला बा, सामानवा उठा के अपने घर में धइला और कहा थे चोरी करके उठा लाए। हाँ, हाँ, काहे तू हमार कुड़की बचावे वाला बड़का भाई है? बापू, पहले जेल चला, चला। अरे प्रधान, काहे ऐसन फंसावत है भैया?